देखा जाए रिपोर्टर भैया, तनी ध्यान द्या, बहुत अजूबा आदमी मिला है। हाँ, आज देखे वही है। अरे यार, 5 किलो पहना पकड़े ही, दिखाई? हाँ, दिखाओ तो। ये बहुत बड़ा बड़ा पहना है एमा। हाँ। मगरमच्छवा है एमा। मगरमच्छ लेकिन है, तनी बतावा। रवीना टंडन। हाँ। काजोल। हाँ। करिश्मा कपूर। हाँ। हाँ, और रही दिव्या भारती। अच्छा। और खत्म हो गई, वही में शहीद भए रही। वही में शहीद हो गई रही? हाँ, वही में शहीद हो गई रही। अच्छा भैया, तो फिर अभी मजा आएगा ना भिड़ू। आज हम बाबूगंज में पहुँचा ही, घूमत घूमत ऐसे आए। आज अपने पास कौनो खास न्यूज़ रहिस ना है, इन्हें घूमत घूमत आए। एक जने सज्जन पुरुष, महापुरुष, ये ठंडी में तालाब में का करता है? ठंडी में मनई कम्मर छोड़ के बहरे ना निकलता है। हम तो 3 दिन होई कि नहाए भैया, लेकिन इनके पता नहीं का है, छपर छपर पनिया में करता है। चला मिली इनसे, पूछी का करता है। तनी देखा जाए रिपोर्टर भैया, तनी ध्यान द्या, बहुत अजूबा आदमी मिला है। हाँ, आज देखे वो जान ले कि एकदम जान ले। हाँ भैया, नमस्कार। भैया, भैया नमस्कार। का हाल चाल है महाराज? भैया ठीक है हो। और? क्या है? हम तो बाबूगंज से आए रिपोर्टर। रिपोर्टर है? अच्छा, ठीक है। न्यूज़ 24। हाँ। हाँ, तुहिन के देखे हम वहीं जात रहे, गुजरत रहे हैं। हाँ, हाँ। तो हम कहे, "बाबूगंज में इतना बड़ा तालाब के खोद डाइस, का है, का करता है एमे?" भैया, तालाब हमहिन खोदे। पहले आपे नाम बताओ, शुभ नाम का है भैया तोहार? भैया, हमारे झरी बंजारन नाम है। झरी बंजारन, तनिक अपने कोमल कदम से बहरे आवत हो, तबे तोसी बात होई कुछ। बहरे? ना। हाँ, बहरो आवा, पनिया में कहाँ घुसब हम? अच्छा। तोहरी तरह हम पानी में थोड़ो घुस पाउब। अच्छा, एमे करत का हवा, पहले ही बतावा। एमा भैया मछरी पकड़त है, दिखात नहीं है तोका? मछरी पकड़ता है? तो? एमे मछरी है? अरे यार, 5 किलो पहना पकड़े ही, दिखाई? हाँ, दिखाओ तो। देखा, देखा आराम से। अच्छा, ये भैया आधा लीटर के डब्बा में 5 किलो पहिना? ये आधा लीटर के? हाँ। एमा भैया 1 कुंटल पानी आवत है। 1 कुंटल? देखा, वह दिखाता है। देखा? हाँ यार। देखे? आँखी से तो नहीं दिखाता है, लेकिन उठा से देखा, अगर सूक्ष्मदर्शी तबे दिखाए, इतनी बड़ी मछली है। भैया। अच्छा, हम देख लीन, तू का पकड़े है, आ कितना पकड़वैया है। लेकिन अब ये पूछा चाहत ही, तू एमे ई तलौना कैसे, हम यहाँ अबे कल तक आए, तालाब ना रहन, कैसे इतना बड़ा तालाब बन गया? भैया जानता है, पढ़ाई करत रहे हम। हाँ। बीए बीकॉम के बैठा है। हाँ, इंजीनियर रहे। हाँ। रिलायंस में। रिलायंस में। टावर जौन लागत है ना, नेटवर्क। हाँ, हाँ, हाँ। ओका भैया हमहिन बनावत रहे। अच्छा, अच्छा, ये जौन जियो, एयरटेल वाले के टावर नेटवर्क लागत है। लेकिन का है ना भैया, जब 5G निकला है, हाँ। 5G जब निकला है ना, हाँ। तो हम भैया कऊ हम पंछी मर गई, हाँ। दो चार जगह आग लाग गए। हाँ। तो जियो वाला हमका यार अंबानी हर सब निकाल देन, भगाए देन। निकाल देन। तो हम का दिमाग लगाए, हम कहे चलते हैं भैया मछली पालन करी थे। हाँ। अच्छा, मछली पाले? हाँ, वैसे भैया बहुत बड़ा बड़ा पहना है एमा। हाँ। मगरमच्छवा है एमा। मगरमच्छ लेकिन है, तनिक इधर आई जा यार भाई, तनिक इधर आवा, इधर आवा। हैं? हाँ, इधर आवा तनिक। ओकैती, ओकैती देखा था? ओकैती किनारे एक ही मगरमच्छ है। वो तो कुकुर आ यार। हैं? कुकुर लागत है वो तो। चश्मा लगाए लेबे ना, तोरे दिखाए ठीक से। हाँ। हाँ, बिना चश्मा के ना दिखाए। अच्छा। हाँ। अच्छा, ये बतावा, इतना तू पढ़ लिख के इतनी बड़ी कंपनी में रहा, रिलायंस में, कहा था कि उ रहा, 5G निकला तो ओका निकाल देन, तो और कौनो बिजनेस कैले होता, और कौनो धंधा? अच्छा, इतना पढ़ा लिखा है, तो कुछ सवाल पूछी, बताए देबे? सवाल? बतिया, हमरे कौनो डाउट है का? अगर तू बताए देबे, तो हम तोहार बहुत बढ़िया कंपनी में काम लगवाए देबे। हमारे? हाँ। पूछा। हाँ, चला पूछत भैया, इनसी झरी बंजारन से हम कुछ सवाल पूछत है। रिपोर्टर भैया, ध्यान द्या, इनके पढ़ाई लिखाई के हम जानकारी लेवा चाहत है। लागत ना तो पढ़ा लिखा है, लेकिन बतावत है भाई, जे पढ़ा लिखा रहा। पूछा, हाँ। पूछा। अच्छा, जब देश आजाद भय रहन है, हाँ। तो के के लड़ा रहन आजादी में? देश की आजादी में ना? हाँ, बतावा। रवीना टंडन। हाँ। काजोल। हाँ। करिश्मा कपूर। हाँ। हाँ, और रही दिव्या भारती। अच्छा। वो खत्म हो गई, वही में शहीद भए रही। वही में शहीद हो गई रही? हाँ, वही में शहीद हो गई रही। अच्छा भैया, तो फिर मतलब कहा मतलब प्रियंका चोपड़ा, रवीना टंडन, दिव्या भारती, ये लड़ाई में रही। हाँ। बहुत अच्छा जवाब दिया। ये जवाब सुन के हमार एकदम करेजा गदगद होई गई बा। तू इतना पढ़ा लिखा है। चला कुछ और पूछा था तोसी आजादी के बारे में। हाँ। अच्छा, ये बताओ, मेन लड़ाई के लड़े रहने में? मेन लड़ाई भैया हियाँ रहन का होगा थी मियाँ खलीफा की वजह से। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? मियाँ खलीफा लड़ी रही। हाँ, मेन वही रही ही। उन्हीं की वजह से भैया का हुआ थी, जौन 15 अगस्त 26 जनवरी मनावा जाता ना, उन्हीं की वजह से मनावा जाता। अच्छा, मियाँ खलीफा की वजह से। हाँ। और के रहन उनके साथे? और उनके साथे रही भैया सनी लियोनी। सनी लियोनी। हाँ। अरे राम। उनकी वजह से का हुआ थी, 15 अगस्त मनावा जाता है और मियाँ खलीफा की वजह से 26 जनवरी मनावा जाता है। अच्छा। हाँ। मतलब ये दुइ जनी मेन लड़ा। मेन, हाँ, मेन इन्हीं रही भैया। हाँ, तो इन्हीं देख के आजकल युवक का सोच, मतलब युवक भैया जितना आजकल के लड़कियां हैं ना, हाँ, हाँ। सब समझ लें इनके पूजा करत ही। हाँ, हाँ। ये तू इतना बढ़िया आज हमका ज्ञान देहा, ई ज्ञान सुन के हम धन्य होई के भारत में का पूरे देश में तोहार नाम गिना जाए, लेवा जाए कि भारत के आजाद करावे में, इंडिया में वही जौन कुछ है, सब इन्हीं के देन है, समझ ले। हाँ, इन्हीं के देन है, आजकल इन्हीं के देन है ये यार, तू धन्य कही देहा। जे भैया जितना जने सुनत होया, समझत होया, एक ज्ञानी पुरुष के देख ले, तुलसीदास के बाद इन्हीं के नाम आए, देख ले, इनका चेहरा पहचान ले, झरी बंजारन घर सामने से भैया, हाँ। केहू का अगर हमसे नॉलेज लेके होए, बिजनेस का है, देश के बारे में, कुछ भी अगर जानकारी लेके होए ना, हमसे कह दे, अपने मीडिया वाले भैया के बताए दे। हाँ, तो भैया, हमसे जेका जेका आप मतलब नॉलेज लेके होए, जेका जेका आप जिंदगी आप बर्बाद कर सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अच्छा करे के होए, या इनसे ज्ञान ले के होए, इतना पढ़ा लिखा इंसान देखा, मियाँ खलीफा, जानी सिंह बड़ा बड़ा ज्ञान देहन, इनसे आए के मिला, इनसे और कुछ पुछवइया ही हम, थोड़ा बात और करब, हाँ, काहे बिना ज्यादा समय न लेबे हम, हाँ। जावे काहे बिना इनके ज्ञान हम सुन के धन्य होई गए ही, अब जाते ही गंगा नहाए। तो भैया ये बतावा, हाँ। चला इस होई गए, हाँ। तो राहुल गांधी का करे रहन? राहुल गांधी? गाना गावत ही ना? राहुल गांधी गाना गावत ही। गाना गावत ही? हाँ। अच्छा। लॉलीपॉप लागेलू। लॉलीपॉप लागेलू। बहुत अच्छा गायक है। बहुत अच्छा गायक है। अच्छा, कुर्ता पैजामा पहन के आवत हन का? राहुल गांधी? हाँ। धोती साया ब्लाउज पहने यहाँ। हाँ। पैंटो शर्ट पहने हैं, जींसो पहना थी। अच्छा, अच्छा। ओका का करबे? बस देखा इनके कितना बड़ा ज्ञान प्रवाह, अवार्ड देके आए रहन फिर। जॉनी सिंस आए रहन भैया। जॉनी सिंस आए रहन। हाँ। अच्छा। हमका भैया देवो बहन है, ओकरे बाद फोटोइयो हमरे साथ खिंचाए हैं। फोटोइयो खिंचाए हैं। हाँ। तो डाले रहन अपने ओथा आईडी पे डाले रहन। ते नहु कौनो हम जानित ना, कौनो महाने आदमी हुई है फिर। ये भैया मियाँ खलीफा के साथे रहत रहे हैं। हाँ। हरदम गन लेके रहत रहे हैं। गन लेके। हाँ। हाँ यार, तो अच्छा तो होगा, इतना बड़ा बड़ा ज्ञान है। हाँ। अब तो हाय तुलसीदास के बाद तोहरे नाम आवे के चाहिए, इतना पढ़ा लिखा है। भैया अभी तो टेलर है। पिक्चर देखबे ना, तो हमरे चैनल पे जाई खोए तो का। एक हमार चैनल है। कौन तोरे चैनल के नमो का है भैया, बताओ जाई देखी। देवेंद्र तेजा। हाँ, तो भैया रिपोर्टर इनके देवेंद्र तेजा नाम से आईडी है, देखा सब कुछ जाए के कितना कितना बहुत नॉलेज भरा है। ज्ञान के बात बाटे हैं। हाँ। अब इतना बढ़िया आदमी से मिल के हम धन्य होई गए ही। अब हम आ जान ले कि सांस ऊपर नीचे होती है। हम 10 मिनट बिना जाते ही कुंभ नहाए, अब यहाँ से गाड़ी पकड़ब जाए। जा भैया, हम मछली पकड़े जाते हैं। आपसे दर्शन फिर कबो हो सकत है कि नहीं? हाँ, आया फिर। फिर आओ? फिर आए भैया। हाँ, चलो, पकड़ ली, मछरिया पकड़ ली। ठीक है भैया, नमस्कार। हाँ, नमस्कार। सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।